कउ सैर सपाटा कइ के बना के खाए के परी, तब पता चली। भल बजार करत ही मर्दे के संघरी दिन भर। आवत ही घूम टहरी के, बना बनावा मिल जात है, खाई लेत ही, चौतरा अस बैठत ही। अजय तो मजा आई जब बना के खाए के परी। कहियो चूल्ही किनारे नाई आवत ही कि लाव बनवाई लिया, देखी का बनत है। हमहू दखिनहिया 12 मास खाना बनाइत है मिलकर। ई खरती आज दखिनहिया से कहन, तै अलगे चूल्हा बार, हम अलगे बारी। तै अपने कुल परिवार खत्ती बनाई ले, हम अपने कुल परिवार खत्ती बनाई ली। आवे जब दूनो परानी घूम टहरी के, तब रह जाए भूखे जब। अलगे तो चूल्हा बरुआए दियो ललका जिज्जी, लेकिन अबे बूढ़ा देखा कौन मेर करकच करिहैं। का करकच करिहैं? गरज कही तो खाई लिहैं, चाहे हमरे में अइहैं, चाहे तोहरे में अइहैं, और नाई जइहैं अपने दुई रोटी सेक के उन्हों खइहैं अलगे। बहुत होई गए इनके सबके नौटंकी। अबही तक रहा बड़की जिज्जी कही दियत रही कहूँ लिहे चलो, तो कहत रहे, "अरे तुहें के लइके जाई, हाथी या सही साइकिल पंचर होइ जाई।" अब की जब से बम्बई से लौट के आए है, देखो दुर्गा पूजा राती देखावे लइके गए रहे, दशहरा मेला लइके गए देखावे, एक दिन उनके बहिन के यहाँ लइके घुमावे, नैहरे लइके गए, और देखो आज करवा चौथ खत्ती लइके गए हैं शॉपिंग करावे। अरे तो गए रहे बम्बई, देखी ना कुल मर्द मेहरारू संघरी घूमत है, वह नकल उतारत है आए के यहूँ। पहिले हमरे जात रहन अपने अपने मर्दन के संघरी, तो हमरन के कहत रहे, "रे दादा, इन्ने बहुत मनबढ़ ही, घूमत ही।" अब अपना का करे घूमे जात है दूनो परानी। का होइ गे रे कलियवा? ई का होइ गे? काहे रोवत है? मारे ना, कल्लू भैया। काहे के मारी तो दहिजरा क पुतवा? उ हरदम मरही पर रहत है। जात रहे बड़की अम्मा, बड़के पप्पा के संगरी, हम कहन हमहू चलब, अम्मा मार के खदेर दीन। आओ ना दहिजरा क पुतऊ कहिया, अबे पकड़ कहिया आई छुदी था वही लागे। चाहे जब हुआ था, चाहे जहाँ जइहैं, बस लटक लिया पीछे। अच्छा चुप हो, चुप हो, ना रुआ अब, आवा जब बना तो बताई था वही लागे। रामदेव कलुआ तो कचुआए रहा था, जहाँ रहा था तहाँ लड़कियन का ठुनकी आवा करत है। का करी ललका जिज्जी, रामदेव से तो हमार जीव कचाई गया है। ए ललकी दखिनहिया है, देखो लहंगा हमार नीक है। ई का हो बहिनी, ई दुई दुई चूल काहे बरा है आज? दुई जनी बनाई थे बड़की जिज्जी तो दुई चूल नाई बरी। अबही तक दूनो जनी एक्के चूल्हिया बनावत रही हो, आज कौन नया प्लान बनाए हो, दुई चूल्ही बारे हो? अरे बड़की जिज्जी दुइये बरा है, तीनों बरी। तो का हमें बतावत हो कि तू बार के बनाओ? ये लहंगवा खरीद लाइन तोरन के जलन होई गवा, इतना पटीदारी है हमार। अपना दूनो जनी रोज मार्केट करत ही मर्दन के संगरी तो हमरे नाई जलन हुअत है। आज हम चली गए लहंगा खरीदे तो दूनो जनी केतना पटीदारी होई के खाना बनावे के कि अलगे अलगे अपन अपन चूल्हा बार लियो है। कम से कम दूनो जनी जनाए तो दिहू केतना पटीदारी करी थे तोहार। अरे भतार काटिन, तोरे दूनो जुनिया जाती हूँ मार्केट करे, हम नाई कहियो कहन कि काहे जाती हूँ। करवा चौथ खत्ती हम चली गए ले आएन तो तोरे केतना जलन होई गवा। तो अब आज से तीने चूल्ह बरी, अब कहियो एक में बन नाई सकत है खाना। चलो बूढ़ा के बोलावा, अजय डेहरी बाय, तय का गल्ला कुल कुरा में बाहरे ले चले मुहारे पहिया, चार मनई बोला के कुल लगे कहियो ही लागे। गल्ला पानी जौन कुल घर में है, तीन कूरा कई दियो ही लागे। जाई थे झिनकू बप्पा बोला के लेके आई थे। का करे गल्ला पानी तीन कूरा कई लिया, अपन अपन निकार निकार बनावे हमें से। ई मेर नाई बन पाई, अब अलगे होई तो कुल चीज अलगे होई, घर दुआर, गल्ला पानी, खेत बारी कुल अलगे होई। देखे दखिनहिया, केतना मिर्चा लाग, बना के खाए के परी। कहो ललका दखिनहा, आज चूल्हवा अलगे अलगे काहे बारे ही दूनो जनी? देखो बड़कनू, इतना खाना बनावे के रहत है, अकेले नाई बस कहे बनावे के। तो गउँवा में के दुई चार मनई बोलाई लियो, बनवाई लिया करो। देखो जहर तू ना बोलो बड़कनू, बड़की जिज्जी तो वही बोल के गई है। तो मने मोटकिए के बोलबो अबे जहाँ है। तोहरे दूनो जनी 12 मास बनाई लियत रही खाना, उतने मनइये रहत रहीन। अब का भय, और दुई चार मनई कहूँ बढ़ी गईन, उतने मनइये तो हईन। खाई वाले मनइये हईन, करे वाले एक्को नाई हईन। काहे नाई करे वाले हईन? तोहरे दुई जने ही, मोटकी हई, माई हई, बाहरे काम करत ही कुल। देखो बड़कनू, बड़की जिज्जी कहियो किनारे नाई आवत ही भीतर। मर जरी के कौनो मेर हमरे दूनो मिली बना के दिया ही है। तो तोहरन के कहे के मतलब है कि मोटका बनावे खाना, हमरे दुई जनी बैठी रही। नाई जाने झिनकू बप्पा, इनके दूनो मिली कहे के मतलब है कि हमरे दूनो जनी अपना अपना बना के खाई लिया और मोटका जिज्जी आई है तो बनहु अपना बनाई है खाई है। तो काव जानत हू तोहरे दूनो जनी, मोटकी हमार खाना नाई बनाए पाई दुई कवर? चाहे जौन हो झिनकू बप्पा, खाली उनके सबके जलन भया है, वो हमें लेके चला गए हो बजरिया। तो का करी, कपड़ा लत्ता ना खरीदवावे लेके जाई? करवा चौथ आवत है, सब अपने अपने मेहरारू खत्ती खरीदत है। नाही, ये नहीं दुई जनी खाए पहिरे, हम का करे खाई पहिरी? वह तो जलनिया होई गया है, वह पटीदारी हमार की ही है। जब नाई कहूँ लेके जात रहे तो दूनो जनी बहुत खुश रहत रही। अब चाहे केहू खुश रहे और चाहे रिस रहे, हमहू मोटकी के अपने कुलवर लेके जाबे। सब अपने अपने मेहरारू के ले ले जात है। का सुनावत हो बड़कनू, लेके जाते हो नाई, कहियो के रोकी से तुहे कि ना लेके जाओ, अपने तो नाई ले जात रहे हो। अपने तो कहत रहे साइकिल ये पंचर हो जाई, मोटका तुहे बैठा लिए तो। अरे वो तो मजाक में हम कही दियत रहन। चलो झिनकू बप्पा, अम्मो को बोला लाई तो है, और अलगियाई दो कुल हिला के। तीन कूरा कइ लियो, आपन आपन सब बनाओ खाओ, जौन जगह आटी जूरी, जौन जगह खाई पहिरी। देखो ललका दखिनहा, तनिका ठंडे दिमाग से काम लिया जात है। जेकरे घर में चार मनई हईन, तेकरे घर में कुछ ना कुछ हुआ जावा करत है। हमरे सब जने बम्बई चला जाइत है, घरे तोहरे तीन जनी बचत ही, माई बचत ही, लड़के पड़के बचत ही, इकट्ठा इतना परिवार रहो तो कितना अच्छा लागत है। अब ऐसे छिन्न भिन्न होई जाबो कुल तो गाँव गढ़ी के काव कही। देखो मोटका, तुहूँ बताइत है, माई तक ई कुल बात ना पहुँचायो, माई तो बड़ टेंशन आइ जइहैं। और जाओ पिसान सान के धरे ही, रोटी तू बनाई लियो, दाल भात इनके सब बनाए ही। और जौन सब्जी उब्जी बनावे को, भिंडी लौकी कुल धरे ही सब जनी, जौन बनावे को बनाई लियो, और बोलाई दियो सब इकट्ठा खाओ। अभी बाट बखरा करे कोनो फायदा है नाई। झिनकू क बप्पा, हमरे बस के तो नाई है ई मेर निबाह कहिया। ये दुई मिली जब हमार पटीदारी करत ही, हम बड़ी चोड़ी हैं। अरे मोटका, उन्हें दोनों मिली अभी नादान ही, नासमझ ही, तू ही समझाओ, तू बड़ी चोड़ी है। ये भतार काटिन नासमझ होती तो इतना बेलवा का करे बेलती? मने सरासर समन्वय देखत हो, दोनों मिली अपन अपन चूल्ह बारे ही। अरे भाई, ई कुल बात छोड़ दियो, मेहररुआ पंचायत हमें तनिका कम पसंद है। हमरे लाग है भूख, बनाओ रोटी हाली से, लाओ खाई। होटलो पहिया ना चाय पानी पियन आज। जाओ तू अब से पियावो, तोहार जियरा वहीं लाग है। नाही, अब काव पियाई, बनाओ रोटी हाली से, लाओ खाई दू रोटी। और देखो, जब तक माई आवे लौट के खेते बारी से, तब तक ई चूल्ह उल्ह हटाई दियो यहाँ से। नहीं, अगर माई आई गई तो एक्को जनी छोड़िहे नाई, सबका घर में से हाथ पकड़ के निकाल दिहे। काव कहिए भैया बाबू लोग, ई मेहरारून का बहुत समझावे के पड़ता है। तनिक तनिक बाती खत्ती मुँह फुलौवल कइ लियत ही। और हाँ मोटका, अरे उ नहीं ललका दखिनहा के देखायो? अरे जौन दोनों जनी खत्ती चुड़ियावा कंगनवा लाए रही। का देखाई भतार काटिन कहिया? लइके आन लहंगा देखावे खत्ती, देखी त यहाँ नाटक फैलाए बैठी ही दोनों मिली। अरे मैया, बड़की जीजी हमरे खत्ती चुड़िया कंगन लाए रही, अब तो देबो नहीं करी मोटकी।